का हो? ई बतावा। हाँ। तू उतना काहे घरे गड्ढा छोड़ले है? अरे वो उनकर है, वो ओकर ओरी छोड़ दे कि चाइन करे, अपन पानी ऐसा निकल जाए बरसात के। कैसन ओकर बाप यहाँ बनौले का? का करे कि चाइन करबे, जाए दे, गड्ढा भा बाटे तो। गड्ढा ना गड्ढा, ओकर भतार जिंदगी भर घूमत हुआ, जिंदगी भर कमात हुआ, और जिन एक खेती में हमने मरत हइला, कैसन ओकर हिस्सा, कैसन हिस्सा ओकर? अब कुछ का ना करी अब? एकर मतलब हम चली झगड़ा करी? झगड़ा न मगड़ा, उ का करी? उ डाली वहाँ से फोन कई के ताव देता कि तू सब सतावत है हमरे मेहरारू के, हम वहाँ कमात है। अब बताओ हम का करी, बताओ। ओकरे मेहरारू के सतावत, ओकर मेहरारू खुद बहर खाला, कतो ये दुआर, कतो उ दुआर झाँकत हउए, ओकरे जंगरे में आग लगल हउए। हाँ, देखा, अपने ही भैंसिया तक हम जितना बा सोझवा पे पीट देत है, अपन ओहर उनका चाहे बूढ़ा हो चाहे जिन बूढ़ा, हमसे उससे मतलब ऐसे नहीं ना बा। मतलब है, जहाँ लोग कुल मट्टी पाटा कुल हमार हउए, और जहाँ ओकर अपन जहाँ जाए बनवावा, जात ना गड्ढवा पाटत का ना पिछुआ वाला, ये तो हम बूढ़े कपारे के बार खिया गल, गोड़े के चप्पल खिया गल, माटी ढोत ढोत। उ का कइले ह? ओकर भतार जिंदगी भर बहरे बहरे ह। आई लाली लिपस्टिक लगा के कानी कौनो भतारे के देखावला। हम का करी, हम तोहरे सबके परपंच में पड़ के एकदम हमरा जिंदगी बौरा गया था, बतावा। अच्छा, जिंदगी हम मतलब बौरा जाता हमसे? रचका संतोष करबू त ठीक बा, है, उ अपने अब का करबू? केहू संतोष कइले के हम संतोष करब? हम त ना संतोष करब, तोका करत बा ना करा, हम ना करब। जा तब वही पटकी पटका करा, लड़ाई पटकी करे। पटका नहीं, अगर बोली है ना तो पिटनवा से हो ना कपड़ा पर मार, कपड़ा फट जाई उनकर। उनसे कम ना है या। जिंदगी भर में घर में जरत मारत हईला, हम पागल हईला। उन मेहरारू हईन, उन बहुत सुंदर हईन, हम खराब हईला। उन जैसे उन अपने आदमी के दुलरुई है ना, तो उसे हम तोहार दुलरुई हईला। का तू हमसे, हमार ना प्यार करेला का हमसे तू? चला, अब ओके आवे त बम्बई से, तब यहीं लागे बट जाए। झगड़ा की कहिए आवाला ठीक नहीं बाटे। जब काम देखी तब वो बम्बई रही। आई खाए के समय, जब धान रोपा कोई तब बम्बई रही, गेहूं काटे कोई तब बम्बई रही, दावा कोई तब बम्बई रही। खाए बदे आई बोरिया बोरिया भर के लेके चल ले। नाही ते गइया छोड़ देब ना, धनवे ना लगाउब ना, तो काहे बौरात हो? गइले दिन भर संडा हम मर मर के 2 दिन संडा हम लगौली है। हम दूसरे के रोपली, दूसर कोई हमार रोपले। ए लिपस्टिक लगा के घर में बैठल है। चल, सब भगवान देखत हैं, जितना तक करबे। अच्छा, उन्ना बदे भगवान है, सब बदे भगवान, हम बदे शैतान है ना, वो बदे भगवान हम ना करब, ठीक है? का बताई? हाँ, जहाँ कुल पाटा एक बित्ता न देब, एक अंगूर न देब उन्ना, ठीक है? चला, खड़ा हो। ले ला, ले ला, कुल ले ला। हम तो कहा थे कुल ले ला। उ तो लेबा करब। ले ला ना। लेबा करब। ले ला, ऐसन जनात कि हम आल है, कतो बहेतू आल है। बहेतू। बुढ़िया तो है जनमाए रहल, हमें ना जनमाए रहल। हम तो गलन ना, पूरा गाँव बिहा गलन, तोरे महिन भाग के लव मैरिज करके ना आल है। कवन दहिजरा के नाती कहाला हो कि हम भगा के आल है? गल बराते। एक एक जाए दे तोहरे सबके मोहे का इधर आवा, उधर। अपने बेइज्जती करा के अगले बगले डर पर डर कुल मजा लेत हन। अपने में लड़ झगड़ के मर जात जा तू सब। तो का? के उठाई के ले जाए जगह जमीन। ई ना ले जाए तो का, हमरो एक गाय है, तोहर एक बढ़िया है। हाँ। बहुत जान था का गेलो, तू यहाँ से लेके हाई कुल कुल व्यापार था। हम उहे गड्ढा के दाती हमें देले है, हमार गाय गोरू हम गिर जाता। अच्छा, गाय गोरू गिरे थे ना, चार झोंका मटलिया के पाट ले। हाँ? काहे ना पाटत हो? तो है उछड़ा लो पाटत तो पाटब कहाँ? तोरे जंगल में आग लग गल, घुन लग गल। तोहरे जंगल में आग लग गल, घुन लग गल। हाँ? देखा, देखा, अंगुरी झगड़ा पिटाई मत करा। चपटाई। नहीं, चुप रहो, झगड़ा करबा तो झगड़ा बढ़े। झगड़ा करबा तो झगड़ा। झगड़ा जोर करोगे तो के कल एक बित्ता न देबे, एक अंगूर न देबे। कैसे न देबी? कैसे न देबी? देखा देखी ना कौन फुकौना आवाला बैठा होगा। हाँ? देखी चल ना, हम चला प्रधान के बोलाई। अरे वो का बतियाई प्रधान? ऐसन करा, बड़ा प्रधान बतियाई है। पिटिर बोलत हूँ, चला हमरे संगवा चार पिटना पीट के कहिया बितावा। पीट के दिखावा। काम न करबू, चला करा। हाँ? हम ना पीटे वाला नहीं। ई कुल ढेर तोहरे समझ में आवत है, हमारी यहाँ तक बा, वहाँ तक। जहाँ कत्तो से निकले तो से का मतलब भतार का, भतार हमार का माथा। हम लगावत है, करे, का मतलब? सुन पहले, तै आज आए है, हम इतना दिन से खट के हमने दुनो मिला खेत गृहस्थी गाय भैंस कुल बनावा है, तो आज तै आई के जौन भतारे कमाई दिखावत है, पढ़ाए लिखाए हम ओके। अच्छी बात, हाँ? हाँ, अपने नैहरे से लियाल है। नैहरे से ले आए हो तो अपन जौन हुए अपन ले रहा। हमारा ई कहना है। अरे वो लेके आइला ना, ठाठ लेके आइला, वो ऐसन पोकला के हाल ले, ओकर चकबलवा ढीला हो। बताओ। सोच ला, और का? ढीला, हमार जैसे मन तैसे रह। घिया के लड्डू टेढ़ो रही तब वो ठीक है। उहे ना, जब दूधवा पी जा, तोहार भैया गाय दे हैं, तो तू अपन गाय लेके रहा हुआ रे। हाँ, जा। हमें सबके जौन हुआ कि परेशान मत करा, तोहरे हाथ जोड़त है, जानू। जब तू चूल्हा गड़ गल घरे में, तो जगहो जमीन बांटा ना। तो तोहरे बाटी? भैया, तोहरे समझ में आवे, जेके समझ में आवे, के बोलावा। माई लाडू पहले बुढ़िया से का, बुढ़िया के माई है। बुढ़िया के माई नहीं, बुढ़िया आइली तो पूरा ओकर गृहस्थी ई नहीं, तो बुढ़िया झगड़ा मत करा, तोहरे जेकरे समझ में आवे, ओके बोलाए के जे सही हो, ओके बंटवाई ले, जौन उचित बा, बस। हमें सबके मंजूर बा। हम मंजूर रही, जो हाँ, जा। ले ले, देखा, चाहे सूरज नारायण, हे सूरज देवता, जैसे दीनानाथ जैसे हमारे संगे करत है, इनके आगे हाँ, देखा, अब ढेर मत पिटी, पिटी। देख ला। देखा, अब बहुत बोला था तू। अरे, जा दे, जा दे, तू जेठौत है, तू जेठौत है, जा दे। का करबा तू? हे, मेहरारू, मेहरारू मत ना। हाँ। ना, मेहर बने कोशिश मत कर। जब आए के देखले है, हमार जहाँ कतो बहरे है, तो अपने भतारे के लेके उछड़ल है, देखा। देखा करे लाज लगा था, झाड़ू लेके उठावत है। एकरा शर्म का आई, हाँ। तो लाज है धो के पी गइला, ससुरे फसुरे तो लाज। तब दुनिया थूकाला ना। कमन अरे, कमन चल जाए। कमन गाड़ी में हम चुप रहो। गायत्री है, खुदा तो थूका। गायत्री आपन देखा, हमरे घरे मत आवा। हाँ, हम गायत्री बड़ी देखवैया हो गई ना, आवा समरवा। नहीं, हम रमेश खुदा हन का गला कहाँ, अरे बहनी, हमारे मुँह जिला अरे, उ छिनरवा का बतियाई? हाँ? हाँ। तोहरा रखले रहा जब कहा। उ का हम रखी? हमरा काहे तो छिना? अभी ये कुल तो सबके रह गया बा। नहीं तो हमारा आदमी जैसे था कि ना, हाँ, हाँ, हीरो। हीरो तो ये कुल तो सबके रह गया। चल, चुप रहो। जा, जा, तू अपन काम करो। जा, जेके बोलाए को बोलाए के लियाओ। हाँ, जा, लिया कहो, जा। जा। हाँ, जा, जो प्रधनवा के भतार ह। आई प्रधनवा के न, तू का करी? जा, वो आई नहीं तो देख ले, देखी प्रधनवा के का उखाड़ ले। चलो, पीटा, पीटा तुम झाड़ू आवे मारा, चला। प्रधान देख ले, चलो, ठीक है, तू पीटा, हम बोली आवत है। देख। को ई बतावा। हाँ। प्रधानी में तो इतना काम करे, हर काम जौन हो हमार एकदम सफलता से, लेकिन यह एक ठे गाँव कुकुड़ीपुर हो, यही में न त रोड बा, न त चकरोड हो, न त नाली बा, न त कतो पोखरी पोखरा बा। ये गाँव का पता नहीं का कह जाए, और इतना प्रयास करत है, देखा कौनो तरह से अगर सरकार के योजना में अगर आइ गया तब काम होइ जाई। हाँ? पैसो तो मिले अपने सबके। अरे भाई, जितना कमवा करवाई, वो तो माला मिलबे करी, हैं? हाँ, मिला कहीं। और एक चीज इहो का है, रोटी प्रधानी जम के की है। अरे प्रधानी साड़ी खूब बांटा। अरे मुर्गा साड़ी देखाई कुल अब ना कहाई के, हाँ, अब जनता जान जाई कि मुर्गा साड़ी बांट के और अपने में थुआ करल हन, वोट खरीदल हन। ये सब कानूनन गुनाह हो। ये सब ना है, देखा, जनता के जितने सेवा करब, उतने हमें फायदा होई। हाँ? पालक बाबू। अरे खुश रहा, खुश रहा। अरे का पतोहू? और अम्मा? हाँ, बैठ, बैठ, बैठ पतोहिया, कहाँ रहली रे आजकल? अच्छा ये बाबू, ई बतावा, हाँ। ई ना, तनी हमार उधार जमीन जायदाद फरियावे के रहन। का भला है जमीनिया में? जमीन जायदाद ई फरियावे के रहा हाँ। कि उथा हमारे जवन जेठान हईन, हाँ, हाँ, हाँ। जेठान हईन, जौन जेठाऊ थन, दुनो जनी का गेलो घर दुआर पाट लिए थन, और जहाँ गुरुवार बा, तहाँ हम बोलत हई, तो हमें मारे दौड़ावत हन। अच्छा बतावा अम्मा, हम कैसे काहे मारी है तोके? हाँ? हाँ? बतावा, का गेलो कैसे रहा? बिना हमरे हमें देले हैं, हमें देले हैं, का गेलो था, देखे बछिया बान्हा के, हमरे बछिया के पाछे का गड्ढा खन देले हैं। अब बताओ, हम कैसे रहा? वही बाँस से कोठी तर हमार गा रहाला। अच्छा। जाना? तो चला, अच्छा, तब हम आवत हई, हाँ? आवत हई, और कहाँ रहलू इतना दिन? इतना दिन, अरे, घर में रहे बाबू, का गेलो, उहा हमार जैसे जेठान का गेलो था, अलगाल है, तब से हमारे संगे रगड़ा था, का था, और कहत कहा कि जो प्रधानवा के बोला, तो प्रधानवा भतार है, ऐसा कहत रहन। ऐसे कहत रहले ऐसा कहत रहनी है। बतावा, अम्मा, चला, सही देखत है ना। अम्मा, तो हमहू चलू, जानू? नहीं, हम चलब। ऐसे तनी पूछू। आदमी कह के निकल जाए, वोट मिल लेबन का। चलू, बात है ना। चलू, बता, पूछू ऐसा। तो हाँ, बहुत, बहुत गरियावत रहनी है। हमके कहीं हो गई ना, हाँ। चला, आज हम खमोच के मारब। हाँ, देखा, ऐसे, ऐसे गरियावत है, चला, तू आज तू चला, हम आवत है अब। अच्छा, ये बाबू, कब ले अइबा तब? अरे, हम बस ये देखा, तई सब पानी पियत है, पानी उनी पी के बस आवते है। चला, अच्छा, चल थे बाबू, पालक मावा। खुश रहा। चल थे बाबू। खुश रहा, खुश रहा बच्ची। हाँ, जा, हम आवत है। ठीक है, आवल दम से आया, अरे, हम तुरंते आवत है हो। ए देखा, ऐसन करा न, बड़ी निक हो, गाँव के पतोह हो। गाँव के पतोह है, लेकिन हमें तोहरे पर शक होता बुढ़ऊ। अरे, हमरे ऊपर का शक करत हो? वो तो आइल हल अपन काम लेके। काम लेके आए, लेकिन हमें इतना तोहरे पर अरे, ऐसन कौनो बात। ए देखा, चला तो हूँ, अब तो ए देखा, हम तो है पूरा गाँव जानत बा। हाँ, हाँ। ई है कि कुकड़ीपुर कर रहल है पतोहिया। हम आइले जाइले तो कभी मिल जाले तो चाय पानी पियाए देले, तो बहुत अच्छे घरे का हो। चला। लेकिन अब ओकर आदमिया रहाला परदेस, और एनहन जेठौतवा जौन देवरनिया ओकर है ना, तो उन्हने बड़ा परेशान करल। तो चला, चला ले। चला, अच्छा, आवा। चला, तो लोग चला। ये खाना पीना बनी। चला, आवा। वहाँ आके का उखाड़ लेला। आवे दे, उनके प्रधान को देख लेब, उनहु को देख लेब हम। अरे, उ कहाँ घरे प्रधान रहिहैं? ऐसे मालूम है, चुनाव का मौसम आला। तो वो घरे का, तो वो घरे जाके भैया बहिनी हाथ जोड़त होइहैं, ऐसे से वो जितना हरामी प्रधनवा बा, हम जानत है, लोग अपने ऊपर नहीं विश्वास करते हैं, दूसरे के। वो जगह ना, एक खटिया पर का दू खटिया पर आदमी कह देला, ऐसे में तो प्रधनवा। वही न कहत है। बस हुआ, जितना मेहर कही उतना उ सुनेला, मेहरी के गुलाम हो। बुलाए ले, चाहे ओनहु आए के फरियाए ले, आज फरियाबे करे। डरा ना, देखी कब तक आवेला। कुछ ओनहु उखाड़ ले, कुछ प्रधानो आके उखाड़ के जाई। और का? फोन करे, जैसे का गाँव से निकाल रही प्रधान, का गलत? घबराओ जिन, आवत हन। गए बाबू बुला के लेके आए हैं। आवत हन ना, तब तो बताई। हाँ। का कर लेंगे? तोरे भतारे का मत डरा का? हाँ, आवत हन प्रधान ना, तब तो बतावत हन। तो का कर लेंगे प्रधान? का है कि हमारा इतना डर हो गया? और हाँ। हमारा ही डर होगा, बड़का प्रधान, वो तोप लेके ये गिरा देंगे हमरे कपारा पर, हमरे मर के सूझी है। हाँ, आ गया। आ बाबू, आवा, आवा। देखा, देखा बाबू। नमस्कार प्रधान जी। और? और? तोरे मलकिन है का? हाँ, हमरे मलकिन है प्रधान जी। चौधरी की ना एकदम करिया ही बात है, ले। यार, देखा, हमसे बतियावा है प्रधान जी, हमसे बतियावा है। अरे, देखा थे हम दूरा से मार काँव, काँव, काँव कैले है राजू। तोहर मेहरारू है नी? नहीं। हाँ? ये बेचारी के जौन हो तनिको आवाज हम सुने ना। अच्छा, ये बताओ बाबू। हाँ, अच्छा। बाबू, बाबू बतावा बस खाली। देखा, देख ला बाबू, देख ला, अच्छा, इठा थाइन देख ला। हम बतियावा ला ना है अम्मा। ये नहीं। हाँ? प्रधान जी, पहले हमार सुन ले। बतावा। अच्छा, बतावा, पहले चुप रहा। बतियावा ला ना, मनई है, मनई की ना रहा। अच्छा, ये बतावा, इन मनसेधू हन ना, घर के केतना तो आदमी छोड़ के चल गेला ना, एनही का गेला कुल देखत ताकत हन ना, लेकिन त एनहा सोचे के चाही ना, मेहरारू गबर गबर बाजत हन। अच्छा, ये बतावा, ए ससुर भसुर के एन झाड़ू उठा लेत हन, डंडा उठा लेत हन, ये इनका माई संस्कार देले हन, ये सिखौले हन, इनका माई की दाल जेठौते के लाज लिहाज मत करा, जेठौते के झाड़ू से अच्छा बाबू, देख ला, होई गड्ढा तर हमार भाई गाय बान्हल है। ए, सुना पहले, एकर आदमी ना हो, तो कम से कम तोहे तो समझ बूझ के रहे के चाहिए एकरे संगे। नहीं, नहीं। ओकर आदमी ना, तोरा पानी से उनके नहीं के रहे के चाहिए। आदमी ना है तो घरवा छोड़ के भाग जाई। 1 इंची कम ले लेबू तो का तू कमजोर हो जाबू? 1 इंची? हाँ। अब कहत का है बाबू अम्मा, कहत है, "अरे प्रधनवा तोहर भतार है।" ये कहत है। झगड़ा का लगावत रहत है? तू कहे सर। अच्छा बाबू, बिना कहला कहत है? देखा, अब बिना कहला तू कही ने। नहीं प्रधान जी, हमार बात नहीं, झूठ बोलत है। प्रधान है कि तो चूड़ी पहन के बैठा घरे में ना। प्रधान। अरे प्रधान है, सुना पहले। एक जने का मुंह देख के तोहरे इतना एटीट्यूड रहा, ए बाबू। इतना गुस्सा रहा, ए बाबू, बेचारी कई लोग उगारे तक। तो का करी, हम जाई तो गोड़ धोई? ए बाबू, हमार लड़कवा तई रोवत हम आवत है। अब चुनाव नियर आई जब हम तोहरे गोड़े न गिरे, तू हमरे गोड़े गिर पे, समझे प्रधान जी? अरे ठीक हो भाई, हाँ, हम और जवन उचित बा, हाँ। जवन उचित हो, दू जने का बात हो, गइल हो अपन लड़का देखन, तो सबके एक बात बताए दे, नाप देत है तोहर सबका दोनों जने का। हाँ, माफ जवन उचित हो, ठीक है, तू नाप दे। तू अपने ओरी रहा, वो अपने ओरी रहा। इहो नाप दे, जिंदगी भर ओकरा हमार देखा, मनसेधू फोन कइले सा, हमार मनसेधू फोन कइले रहला। कितना कमैले, का कइले, सब तू जाना, वो जाना। हमार अथी खेती करत था, पाटा था, कुल करत था, तो अम्मा तो सब हिस्सा लेता, आ कमैया में हिस्सा ना ले। और करत नहीं, बम्बई में खोली दू दू ठे बनवले, हमारे नहीं पतरा धइले। आ काहे ना, वो में हिस्सा लेते तो हम लोग वहाँ हिस्सा चाहिए। प्रधान है तो पद बतियावा, नहीं तो अपने घरे जा। नहीं, नहीं, सही कहत है। अच्छा। हाँ, ये बिल्कुल सही कही ना। नहीं, अम्मा, ये खुद बतियावत है। अच्छा, ए अम्मा, सुना पहले। ए, तू चुप रह, समझ। देखा, देखला कैसे सोचत है। भैया, मैं सब हिस्सा ले लेता हूँ। उनके घरवा से खन्ने पैसा, पानी पी पी के हमारा आदमी खेती कइने, गृहस्थी कइने, पाटा था, और कुछ अम्मा कुछ भी करत है, तो अम्मा हिस्सा लेता। तोहार आदमी कमात है, कबो 10 रुपया ना देला। बूढ़ा मर्दी, बूढ़ा के तेरही कइले, बुढ़ाऊ के तेरही बड़ाई करवाओ ना, कुल करो ना, एकर आदमी का करत है? कुल हमरा आदमी के नामे है। अरे तो हम आए अम्मा, पहले चवन्नी रुपया ना दे, तेरही में सास मर गई, ना देलन तोर आदमी। हमार आदमी हर जगह देले, इनकर आदमी ना देले। छोड़ा, का दे, हम का ले? चुप रहा, पहले बात सुन। देखा? पहले ई फरियावा, एकर ना पीले प्रधान जी, तू घरे से मतलब मत रखो। का दे, बाबू, सुना पहले, ऐसे तो मैंने गलत जाला, हमें एको आखर बोला ना दे जाते हैं। ठीक है, जाला? अच्छा, लियाओ, सुना, इनका कहा चल रहा था? एक डंडा लियाओ, एकरे घमंड होइ गया बात है, एकरे सुंदरता पे। देखा, कहा था ना, घमंड होइ गया था। एकरे घमंड होइ गया बा प्रधान जी। रोज प्रधान जी, रोज आवन, रोज देखा, अरे हमारे बाबा, देखा, तो हम तोरे आदमी किनारा लगा, देख ला। हाँ? मारा मत मारा, लेकिन तोरे आदमी से चक्कर। देख ला, देख ला। हाँ, प्रधान जी, ये कहाँ सुना था? कहाँ, कहाँ जाऊँ? अब तो हूँ यही में बीच में फंस अच्छा, ये बताओ प्रधान जी, कल आके एकर का कहते, "हे दुल्हन, तार हथवा बड़ा चिकन चिकन।" अच्छा, देखा, देखा, ऐसे देखा। कपार कहो ना। अरे, कहाँ यहाँ के बात चल रहा है? हम देखे रहे, का बोली? बतावा। अरे। तोके ना विश्वास है ना? कहाँ है? यहाँ आवा पहले। हाँ, यहाँ इधर। काहे गुस्सा क्यों? हाँ? वो का बा, हम तो आज दोनों जने ए! यहाँ आवा पहले। का सही है, का गलत है? ये का तू यहाँ आए हो पंचायत? ए, यही लाया है प्रधान भाई, तू इनका सच्चाई नहीं जानतू। हाँ। गाँव में हाँ, है, अम्मा। अपन है, कहा तो एक बात बता दे। अरे, सुना पहले, ए अम्मा, पहले बतिया सुना। प्रधान है, हम छोड़ा देबे। सुना पहले, अरे, छोड़ा पहले, पहले ई बात। अरे, अबे, ये बतावा, ये प्रधान जी जो हुआ कि केहू दुआरे जाए लाया है? ए अम्मा, देखा, हम ए अम्मा, रुक जा, रुक जा, दुआरे आए हैं तो इज्जत हो जाता है। ये बोला है, तू हमें बेइज्जत करे। बेइज्जत नहीं। अब तू तो अपने आँख से देखा दे, देखा, ये वीडियो में क्या है, देख ले, देखा, ये क्या है, देख ले। देखा अब देखा, ये देखा क्या है, तो ये खोल देत है। हाँ, हम वीडियो खिड़की में से रिकॉर्डिंग कर रहे हैं। ऐसे ही वीडियो बना ले इसको। देख ला, देख ला। अरे, ऐसे ओरी बड़े झाँकल, हमरे घर के वाला तो ऐसा मार मेहमान आवे, तो ऐसा ओरी बड़े हमार झाँकल। अरे, चाय पिया बैठ के। अरे, अच्छा, ये बता दे, ए अम्मा। अरे बाप रे, सुना प्रधान, यही तो हाँ, ओकरा अच्छा, छोड़ा, यहाँ की टाइम ठीक नहीं बा, प्रधान जी। जवन बा, जवन बा, बाँट बूट के हटावा, चाहे जवन करा, उ चाहे जवन करा, हमरे लेखे अब हमरे परिवार में नहीं रहे। हाँ। ये बताओ, हाँ। अब आए तोहार झगड़ा निपटावे, हाँ। तूने हमरे ऊपर झगड़ा लगा दिया। जवन सच्चाई बा, वो आज नहीं काल। जा, अब जा, प्रधान तो करा बढ़िया से सर्विसिंग करिए। देखा ना, देखला कैसे बेईमानी करिए। अपन ए, देख, चल, हम तोरा वरी से ना पावे, एको टुकड़ा नहीं ज्यादा दे। पता नहीं कितना लोग है ना, उखाड़ के गए ना, कहूँ कुछ उखाड़ देख ले, ये बा। नहीं तो जा अपने घरे। जा, एक महीना पर, एदैया तू जीत ले है, तब बताया। एदै, जा, जा, हटा। जा, जा, जा। 100 नंबर बोला। जा, एदैया जीत ले है। 100 नंबर तोर भतार है, देख। ना, ये हमार भतार ना, तहार भतार। जा, जा। ढेर लगबे तोर भतार के बजा देबा। जा, जा। हमार भतार बजाइबे तो हाँ, हो भैया, हाँ, भैया, भैया, हाँ, देखो। हम मार देबा। हाँ। चलू कि ना? दोनों जने झगड़ा मत कर। हम देखा 100 नंबर बोलावे। हाँ, जा बोलावा 100 नंबर। का कर लेबे? देखा, बाजू तो जिन हंसे। अब चलू कि ना? का हुरबुर सा है यार, ये ना? ऐसा हुमुच देता हो कि देख ना? हाथ का करबू का? हाँ? छोड़। ऐसा चल ना कि देखा, देखा, भाई हाथ ना खाते। हाँ, झगड़ा मत, एकरे मोहे मत 100 नंबर बोलाई। उखाड़ ले ना प्रधान तोर। जो जौन करबे हो कइले।